अच्छा दुलहिन, तू सही सही बताइ दे, जेकरे सथवा आवत जात हो, हुआ के? तुहे नाई पता है कि यह घर में हमेशा खाली मेहरारू दबाव मा रही हैं, मर्द नाई। हम देखी था हमरे घर मा उल्टा हुआ था। तू घर से बाहरे काव निकरे लाग्यो कि केहू दूसरे बैठ के आवत जात हो। अपने आँखी से हमार लड़िका देख ली, जब से हम सुनन तब से जान पड़ा था कि मने अब फट जाई धरती, समाई जाब हम। अम्मा जौन कहे हम सही कही थे, झूठ नाई कही थे। हम जेकरे साथे आइत जाइत थे तो बड़ा निश्छल जीव का है। दो तीन लड़िके बाप है बेचारा, ऐसा नाई शक करे के चाही, जौन मेर का हुआ था बात कही। अम्मा जौन कहे तौन सही कहा, तार बेटा वही लायक है, जैसा अपना है वैसे सबका जाना था। अब ऐसे रही अम्मा तो हम अब कचाई चुकी है, हम घर द्वार छोड़ देबे, हम यहाँ रही नहीं है। अरे दुलहिन, यह मेर का बतकही ना करो कि घर द्वार छोड़ दिया। हम नाई है, हम मर गया है जौन ऐसन कहत हो, हाँ? तोहर नंद इतनी नीक कि तुहा मानन मोहात ही, तोहरे सपोर्ट में हरदम ठाढ़ी रहती हैं वह। इता ही है अम्मा, परिवार में तो नहीं पान, बकर तो नहीं मिले, जे मियन हुआ था। जौन मेरो हमें मिल गया है ना, वह मेरो पूरे उत्तर प्रदेश में हेरो तो नहीं हुई है केहू मरद। अच्छा, तू पूरे उत्तर प्रदेश अब बात करत हो कि ही अपने गाँव में आधा ज्यादा जने वैसा है, मारत पीटत है मेहरारून का, तो का करे मेहरारू? अच्छा, हे पतोहिया, कब के रहवानी है तोरे? अरे अम्मा, अबहीं तो शुरुआत रहा, जानियो। अच्छा, अच्छा, हाँ। वह तो कही तो मार देत हमरे पेड़िए पर, हमरे आवे वाले लड़के कुछ नुकसान हो जाए तो हम का करब? अरे हम दादी बने वाली है, वैसे खुश है, वरना हम समझाइब नहीं अपने मन का हवा। देखो अम्मा, अगर वो नहीं समझिए तो हम घर द्वार सही छोड़ दिया, अपने यही लड़के के सहारे रह जा। अभी तक हम ना घर द्वार छोड़त रहन कि चलो हमरे बाल बच्चे ना है, दुनिया का कही। अब हमें केहू कुछ नहीं कही, एक लड़के महतारी रहबो, अपने लड़के पालब पोसब, का करब? ये हमियर के अत्याचार में के रह पाई? रोज लड़ाई झगड़ा, रोज कर काज। कहत कि जेकरे घरे करकच होता, तेकरे घरे धन आटब बंद हो जात, आटत नाई तेकरे। ये घर में हरदम लड़ाई झगड़ा करकच। हे पतोहिया, अच्छा सीरियसली ना ले, हैं? ना ले, हम समझाइब ओका दहिजरक। सही में कही तो पतोहिया, हमें कुल नीक नाई लागे जब तक ऊ मारत पीटत है। अच्छा माँ, एक चीज तू बार बार कहलू, जैसे बाप तैसे तो बेटा, तो आखिर कैसन रहे ससुर जी? काव करत रहे, मारत पीटत रहे कि काव करत रहे? कबो उनके बारे में कुछ बतावे की कोशिश ही नहीं करती ना, बताओ, खाली इतना कहलू जैसे बाप रहा वैसे लड़की उन्हें अठारह। अरे दुलहिन, अब मुँह से ना निकारा, वक्त परे पर कुल पता लाग जाई। हम बहुत दुखा झेले रहन, हम हूँ ऐसा। तब अम्मा, अब जमाना बदल चुका है, तू दुखा झेले रहू ना, सब है ना झेल पाई। हम अम्मा हो, सौ का सीधी बात, हम इनके हाथ में सुरक्षित नहीं है। हम ऐसे मार दिए, हमार लड़का वड़का खराब हो जाई। और तू हरदम कहलू समझाए, समझाए, समझाए नहीं माने वाला हूँ। समझाओ बजाय उनसे कह दियो, अगर सुतारे नहीं है तो नहीं है, नहीं तो हम चली जा। हम जौन कहे कह दिए हम साफ। यहाँ मार गारी सहे कत्ती ना हमार जन्म भय रहा। का बताई, का ना बताई। कहूँ जो तो ई घर छोड़ दी तो भूखो मरे परी। पगला नहीं तू, पगला नहीं तू, हमार शिकायत करत हियो, तू हमार चुगली बुराई करत हियो महतारी से, हाँ? फिर तू हमरे ऊपर हाथ उठाया? हाँ, उठाई, हर घड़ी उठाई। हाय रे दादा, हम का बताई रे बपई, गजब अनर्थ करे बाई। टीटी नाई चाहे जवन हुए, हम केतना बान्हे बून्हे राख पाई। जाई दादा देखी, ई अकेले नीक रहा ना को एकर बियाह हम करान। ई कहाँ तू चली हो बैग वैग लेकर? जात हई हम घर द्वार छोड़ के, तू अपने जिंदगी में खुश रहो, हम अपने जिंदगी में खुश रही। ई रोज रोज के कलेश हम मरे के बराबर हो जात हमरे लिए। ये हमियर के करकच लड़ाई झगड़ा हमार जहिया हो जात है, वही दिन के खा पानी चला जात है, हमरे अनाज नाई सरकत, हमार शरीर हानि मनाई लिया करत है। तोहरे लोग के बाबू आदत परा है, लड़ाई झगड़ा भय रही तब्बो खाई लेबो पेट भर। हमार नाई आदत परा है, जानो कि नाई, हम लड़ाई झगड़ा जहिया हो जात है, हमरे अनाज नाई सरकत, ओकरे दूसरे दिन तीसरे दिन हम नाई खा पाई ठीक से। हमें तुझसे मुक्ति चाहिए, तू अपने जिंदगी में खुश रहो बस। अच्छा, तो एकर मतलब कहूँ बाहर रह के बंदोबस्त करबू अपने यार दोस्तन से? बस, इहे कुल तहार आदतिया, इहे कुल तहार नोट करी था, नाई रहा तोहरे साथे। हाँ, हाँ, तू चार पैसा कमाए लागू ना, अब हाथ में पैसा होइगे, तुहाँ कौन जरूरी है हमारे साथे रहे भाई? गलती तो हम ही किहन ना, जो तुहाँ इतना छूट दिहन कि तू नौकरी करो। तू घर के खर्चा चलावे ही लाग ना हो, तब हमें मजबूरी में करे पड़ा है। तू करते धरते मनते मोहाते हो ना, तो हम बाहरे ना निकली, ऐसे मेहरारू होई। अब आज हमें रोके के कोशिश ना करो, तू हमार पिंड छोड़ दे, हम कचाई आई तुझसे। कौनो चीज का सहे का सीमा हुआ था, तू अति कह दिया, और जब वही तब मरबो, हमरे रहे वाले बच्चा पर नुकसान हो जाए, मने तू पेड़ू हमरे मारत हो, पेड़िए काहे मारल हो, हैं? पेड़िए काहे पर का हो तू? वो बच्चा सरासर हमार नाई हुआ, सीधी सी बात। जब बीते एक महीना से तुहे देखी था, कान केकरे साथे आवत हू जात हू मोटरसाइकिल, तो तेकर नाई हो सकत है? हम लड़के के बाप हरगिज नाई हुई। और चली के हॉस्पिटल में हमरे साथे चलो, और वह बच्चा का अबॉर्शन करवाओ, चलो। अरे बाप रे बाप, अरे पागलों पागल हो, हो बैल हो, बैल हो सीधा है। हाँ? ओ देखो, आ रे बपई रे बाप रे दादा रे दादा, एक दाई नाई हजार दाई हुआ बतिया कहत है। इनके कहत शर्म नाई लागत है। बाप रे बाप, हम चली अस्पताले में यहाँ अबॉर्शन करवाई, सफाइया करवा दी अपने लड़का। बड़ा तू आयो है। वो देखो रे दादाई, हम यही दिन रात कति परेशान रहन कि हम एक लड़के माई होई जाए कि जोने हम बाहरे रह पाई कहूँ। बस अकेल चली जावे तो कहबे अन्ने राखी, वन्ने राखी। तोहरे जबानी पे लगाम नाई है, तोहरे अंदर मैल भरा है, मैल। जैसे तू हो, वैसे तू बकत हो। वाह, जाने कि नाई। आज हम नाई रुकब, चाहे जवन हुए। ई का बहिनी, ई अचानक कैसे आई गई? ए बहिनी, हमरे कुछ पता नाई चले के चाही कि हमरे तोहरे में का भा है। जानू, अब बैग वैग धई दो, आज कहूँ ना जाओ। न जानी का बात है, अचानक अपने ससुराल से आई गए। ऐसन कुछ ना जाने पावे कि हमरे तोहरे में का बाज रहा। का बा बहिनी? काहे अकेले आई हो ननद रानी? नंदोई जी का नाई लाए साथ में? भैया, जहाँ तू हमार शादी करे हो, उन्हन कुल कंगाल हैं। झूठा घर दिखाए रहे, झूठी नौकरी दिखाए रहे, न उनके खुद के घर हुए और न उनके कोनो नौकरिये है। भैया, तू लइगो हमें बोर दियो। हम तो ऐसन मरद पाएन जौन सोचत है मेहरारू कमाए बैठ के खाई। अब जो हम कुछ नौकरी चाकरी ज्वाइन कैली करे लागी तो हम मना नाई करिए जौन मेरा। देखिया हो? अरे बहिनी, घर दुआर कागज देखाए रहे, ओकरे बाद आपन डिग्री देखाए रहे, कंपनी बताए रहे कहाँ काम करी था, तो ई कुल झूठ कैसे ठहरी है? का जनी भैया, जाओ पता करो, वह घर में रहे लायक नाई है। रोज देर देर रात तक उनके घूमना टहलना, जब टोका टाकी करो तो हाथ उठावत हैं ऊपर हमरे। और कहा ना जाओ अपने मायके से, अपने भाई वाई से ले ले आओ, खर्चा चलाओ। कहाँ ही अम्मा? बहिनी, अम्मा वहीं अंदर में सूतल ही। ठीक है, हम अम्मा से भेटाई ली। ई तो बहुत बड़ा धोखा होइ गया हमरे साथे। मने हम 10-12 लाख रुपया खर्चा करके धूमधाम से अपने बहिन के बियाह करे रहन, इतना धोखा दे दिहिन कुल हम। हाँ, अब अखिया खुला, जैसे रहे वैसे हेर दिहो। वही मेर दमाद हेर दिहो है घर के कत्ती, जैसे अपना रहो। एक ठो कहावत कहा है, अपने आगे उतरत है, उतरा कि नाहीं उतरा? दूसरे के बहिन बेटी के सतैबो, अपने आगे ऐसे उतरत, देख लियो अखिया से। जाई हम ननद हियाँ, हमार चाय पानी दे दी। का बताई, अब तो गजब धोखा होइ गए। मम्मी पापा विदेश से कब अइहैं? अब तू पापा कहाँ से लागे? अभी तो गए हैं कमाए। मम्मी पापा क बहुत याद आवत है, पापा के यहीं बुलाइ लो, हम पापा बिना नाहीं रह पाइब मम्मी। अरे पापा नाहीं है तो मम्मी तो तोहार ही, हम तो है तोहरे लगे। पापा हुआँ कमइहैं नहीं तो कैसे घर के गाड़ी चली बिटिया? नहीं मम्मी, पापा से बोल दे चला आवे, अच्छा नाहीं लागत है। बाबो बीमार रहत है, पहले बाबा के साथे खेल लिया करत रहन, अच्छा लागत रहा। अब बाबा बीमार रहत है, बाबा खेलते नहीं हमरे साथे, और दादी बाबा लगे दिन भर बैठी रह जाती। पहले बुआ जल्दी जल्दी आवत रही, अब बुआ नहीं आवती जल्दी। देखो, क्या चपर चपर बोलत हो तुम? तुहैं दादी अच्छी लागत ही, तुहैं बाबा अच्छा लागत है, पापा अच्छा लागत है, तुहैं बुआ अच्छी लागत ही, महतारी से तुहैं कोनो मतलबे नहीं आज से, कलजुगही बिटिया। नहीं मम्मी, पापा बुलाए दो। पापा हुआँ से कमाए पैसा भेजत हैं, और जब से भेजे लागे तब से देखो पैसा पैसा घर में होइ गए। तुहैं कत्ती हरदम हरदम नया नया नीक नीक कपड़ा लेवाए दियल करी थे, चॉकलेट टाफी जौन जौन कहा थे कुल बाहर अच्छा अच्छा खवाई थे। पापा आ जइहैं तब कुल बंद होइ जाई। तब मम्मी बुआ काहे नहीं आवती? बुआ बुआ कहीं जाओ, बुआ के यहाँ तुम रहो। तब बाबा कब ठीक होइहैं? बाबा के साथे कब हम खेलब? पता नहीं कब ठीक होइहैं बाबा, ठीक होइ जइहैं कि मर जइहैं कौन पता। जिंदगी भर का सबके ठेका लिहा है क्यों कि जीबे का ना? बहुत सबका खड़े खड़े हंसाओ ना, जाओ खेलो। हम हई तब तुम्हें कौन कमी है? पापा कमाए धमाए दियो। तब बताए दो कब अइहैं? जाओ, अच्छा 3 महीना बाद अइहैं, जाओ। पापा हमार 3 महीना बाद आए जइहैं, आए जइहैं। ये फोन यही लागे बाजत रहा, के हो देखी तो। हाँ, हेलो। अरे तो पहचानते नहीं हो? अरे हाँ, वो का करी, ये बिटिया चेहरा कचवाए रहा थी। अभी नंगा नहीं रही, मम्मी पापा कहीं आई हैं, कहीं आई हैं। कब तक आवे प्लान है? अरे अब विदेश आई तो इतने जल्दी कैसे छुट्टी पाए जाब? अब 1 साल मानी के चलो। काहे तू नहीं रह पावत का? अरे उ ना, हमार कहे मतलब ही नहीं रहा। और बताओ, पिताजी हमरे ठीक ठाक है मने? समय समय से दवाई पानी होता उनका? तनी ख्याल किहू यार, तोहरे ही बल पर हम यहाँ आई, नहीं तो हमारे एकदम मन नहीं लागत है। हाँ, हाँ, समय समय से दवाई पानी, खाना पानी कुल मिलत है। तू टेंशन ना ले, हम यहाँ कुल संभारे है। मने तुम्हारा हमरे ऊपर विश्वास ना है का? अरे, ऐस काहे कहा तू, विश्वास तो आ है। और सुनो ई, मने बहिनिया का हाल चाल हमरे है? उन्हों ठीक ठाक ही, अपने घर में सुखी ही और का चाही। रुपयो पैसा जौन दिया तो अथा दे दियल करी था उन्हों का। हाँ, वह हम कही वाला रहन, दे दिया करो। अच्छा ठीक है, तो हाल चाल लई है ना, अब रखी, टाइम ना मिलत ज्यादा बात बात करे। हाँ, हाँ, रखो। फिर मौका पाइब लगाइब, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और सुनो, हम आजे पैसा लगा दी थे तोहरे खाता में। अच्छा, आज पैसा डाल देबो? हाँ, हाँ, डाल देबे। तब ठीक है, बट टाइम से निकर हो जाए परी हम तब। चली जाओ। और सुनो, ओमे से कुछ पैसा बहिन का हमरे दे दियो और अम्मो के दे दियो, धरे रहा करिए, और दर दवाई का अलग पिताजी के, और बिटिया जो कुछ कही बिटिया कत्ती ले दियो, और अपनो लगे रखे रहो खर्चा पानी। ठीक है, ठीक है, कुल का टेंशन ना लो। अच्छा तो रखी थे, बाय। बाय, बाय। देखो, बहिनिये में परान अटका रहत है। यह इनका जरूरत से ज्यादा बहिन का मुहाब हमरे लिए काल बनी है। इनके तनखाही में से उन्हों तनख्वाह बना है। कौन भौजाई कुल मेर बर्दाश्त कर पइहैं? यही नाते तो तीन दाईं से पैसा दिया था, एको दाईं ना अभी दिया ना हम। और ना दिया। इतना पागल ना आई है। जब आए वाए जाबो, बस देखाए का हाथ में पकड़ा देब कबो थोर थार। सुनो। हाँ, का? कुछ कहे भाई? खाना, खाना। अच्छा, अच्छा, लेट आओ, लेट आओ। अब हम खाना लेके आए थे। जाए देखी पतोहिया का बनाइस। दे दी खाना बाबू। खाई लें। मम्मी, आज का बनाए हो खाना? खाना में बिटिया आज कुछ नहीं बनाए है, आज बनाए है खाली नाश्ता, चाउमीन जाने। रोज रोज तो वह हरी सब्जी और खाना खा के कचान है। तब ठीक है मम्मी, लेके आओ, कम नम खावे। जल्दी लायो मम्मी, पनियो ले आयो। दुल्हन, ई का बनाए हो आज? खाना नहीं बना है? अच्छा, अच्छा, नतिनिया भरे के बनाए हो, वो मांगत रही होई, नंगान रही होई। या दुल्हन, ला परोस दो, लिहे जाई, भुखान है, खाना मांगत हाँ। खाना मांगत हाँ? तो ले जाइए, खवाई दियो। आज खाना वाना कुछ नहीं बनाए है, रोज तो खाना बनाई थे, आखिर हमरे अंदर जान है, खनवे बनाए बनाए हो गए है कचाए। कबो कुछ अलगो होए के चाही, आज यह सब खा के सूती। अरे दुल्हनिया, ऐसा ना कहो, जानत हो कि बाहर के चीज उन्हें मना है, बाहर का कहाँ, वो घरे बनाए हैं। अरे तो नाही दुल्हन, का कुल मना करे हैं, डांग डांग नाही खा कहे हैं, और जानत हो ये वो कुल खाबे नहीं करता वैसो, ये कुल से उनका पेट में ना भरी, दू ठो रोटी हो, तरकारी हो, चाहे दाल होती, कुल से मल मुसल के खवाई था कैसो। पतोहिया तो जानत है वो दवाई फा, हाँ, तो खाना काहे नहीं बनाए आखिर? तू तो उन्हीं बुढ़ऊ के लेके हरदम चपदी रहत हो, हम बिटियो के देखे के रहत है, घर से बाहरे तक कुल हमारी जिम्मेदारी है। आज खाना वाना नहीं बन पा है, खाए पावे तो खाए लें कैसो ही है। हमरो दुखा तकलीफे तुम्हें समझे के चाही कि नहीं? अरे पतोहिया, मेरे कबो तो बोलत ना रे, का होइगा तो का? का करे पतोहिया, पतोहिया कचाए चुकी ही। अब हम बराबर खाना वाना बनाई नहीं पाइब, हम बाहर से ऑर्डर कर दिया करब कहियो कहियो, ऐसा आए जाल करी सब खाइए पिए। अरे दुल्हन, बाहर के नाव नहीं खाना हम ही खाई। और तू जानती हो कि अब उनके लग से जो तनिको घुसुक परी था हम, तब नीचे गिर पड़ा था। एक मनई तो उनके लगे हरदम चाही, कबो पानी मांगत है, कबो पेशाब करे कहा था, कबो कुछ, कबो कुछ। तो आखिर का करी, हैं? हमार कवन गलती है? हमरे अंदरवा जान जिगर है कि नहीं है? आपन नैहर के बापे के सेवा कई नहीं पान, 15-16 साल तक उनके लगे रहन, ओकरे बाद बियाह गौन कई दिन हियाँ चली आयन। जे पैदा करत है तेकर सेवा करे मौकवे न मिलत। हियाँ चली आओ, जे पैदा नाहीं करे है तेकर सेवा करे। अरे पैसा कौड़ी के बात ना होत तो उन्हें बोला लीत, करते सेवा। माई दादा उन्हीं तो हो सब है। हमहूँ तनिक डोल जाइत अपने नैहरे, चली जाई 2-4 महीना, हमहूँ अपने महतारी बाप के खवाई दी बनाई के। हमार महतारी बाप तो हमसे कौनो सुखे नाहीं पाए, कौनो सुखे नाहीं दे पाए, जो मर जइहें तो पछताब कि बताओ है चीजिया नाहीं बना खवा पाए रहन कब अपने माई दादा। और हियाँ रकम रकम का बना बना खवाओ नौकरानियन घत। पतोहिया, हमें तोसे ई उम्मीद नाहीं रहा, न जानी केकर नजर टोना लाग गए, इतनी सुतार तू रहे बच्चा। दादी, बाबा गिर गए तख्ता से। अरे दादा रे दादा, हे दुल्हनिया, दौड़ चल दुल्हनिया, चल उठवाई दे, चल उठवाई दे, हमहूँ बूढ़ पुरनिया है, अकेल ना उठाए पाए, वो दहिया पूरा ऐंठे रहा है, उठाए के मान का नाहीं रहता। अरे अच्छा चलो, उठाओ, तब तक आई था। अरे मोरी मैया, बुढ़ऊ हमरे गिर गए। नरक है जिंदगी का और कुछ नहीं। अब बुढ़ऊ गिरहू लागे, एक काम और बढ़ गया, दौड़ दौड़ उठवाई। पतोहिया, बच्चा ना उठा पाई था अकेले, तनिक गोड़वा उठौती हूँ। मम्मी, बाबा को उठवा, हम दादी की मदद करो। अरे बाप रे बाप, ई का इतने जोर से बदबू करत है? अरे हे अम्मा, लागत है बुढ़ऊ अपने धोतिये में कई मारे हैं, तनिक साफ सुफ कर दो तो, तब बाक उठवा देबे। बहुत गंधात है कमरवा, रुमवा पूरा झझकत है। ए बिट्टी, भागिया, बहुत गंधात है रुमवा। भागिया, भागिया, साफ सफाई कर दी है, तब बाक उठवा दे। एक बाल्टी पानी ले आओ, धोए धाए दियो, तब बाबा आई था। आ बिट्टी। हम ना आई, हम दादी का मदद कर बाबा को उठवाम। तू जा। ए बच्चा, तू ना उठवा पाइबू। ऐसा लेटा रहो, जाई था बाल्टी पानी लेके आई था, बतार कुल धोए धाए दी था, तो कैसे कैसे तू ऊपर करी था चढ़ा। जाई था, लाई था। बाबा, अब्बा दादी औता ही, ऐसा लेटा रहो। दुनिया के सबसे बदनसीब औरत वह होती जेका पति का प्यार नहीं मिलत। जरूर कुछ पिछले जन्म में बुरा कर्म करे रहे कि ऐसा मर्द मिला। आई, ये तो मेरे कमरे में सोई है। लाओ जरा, आज कुछ प्यार ही कर लूं। खबरदार से, हमरे लग तक आवे का हमें छोट तो कोशिश न की हो तू। तुमसे हमें बहुत नफरत हो गया है। अच्छा, तो तुम्हें हमसे नफरत हो गया है? और उसे गाड़ी वाले से जो तुम्हें ले जाता लावत है, उसे बहुत प्यार हो गया है ना? वही से प्यार हो गया है, नाते हमसे नफरत। बेवकूफ औरत। आज फिर तू हमें छुयो, फिर तू थप्पड़ मारे मुँह का हमरे। घबराओ ना, घबराओ ना। रुक जाओ, रुक जाओ, तू ऐसा नहीं मन, रुको। अरे बाप रे बाप, भागो, भागो। वही मैं बताई था अम्मा, हमारे घर में जाए हिम्मत ना हुआ था। हे बिटिया, न जानी कवन कर्म करे रहा। छोटइये से तोहरे दोनों जने के लइके हम बहत बिलात, बहत बिलात, आज है उजिब पहुँचन कि तोहरो बियाह कौन कई दिहन, उन्हों बियाह कौन कई दिहन। कुल से छुट्टी पाई गए, लेकिन हमें लागत है दुख कब्बो अराई नहीं। बिटिया, तू ऐसन करो ना बहिनी, तुहूँ अपने भौजाई के देखी देखा जैसे वह करत ही, ऐसे तुहूँ कौनो काम धंधा ढूंढ ले बहिनी, तोहरे हाथ में चार पैसा है, जौने से तू अपने घर में अपन जी खाए सको। कहूँ ऐसन तो ना है कि दामाद जी तुम्हारो की हैं, ना कुछ करे धरे दी हैं। नहीं अम्मा, वो की है ना, वो तो चाहल कि हम कमा कौन के हाथ धरी। तब बहिनी हो, कुछ ढूंढ लो, करो धरो ना बच्चा, अपने हाथों में पैसा रही तो जानो कुल है। अम्मा, अम्मा, बचा लो अम्मा, बचा लो, बचा लो। अम्मा, वो जौन था लड़का है, हमें मार रही है, हमें जिंदा नहीं रखी है, हमें बहुत खतरा है हमसे। अरे भाभी, अम्मा, ये तो बहुत गलत होता तोहरे घर में, सही बताई था। काहे हाथ उठाइन? काहे हाथ उठाइन दुल्हनिया? हाँ बोल। अम्मा, वो हमरे लड़के मार डाला चाहत बा। कौने लड़के की बात करत हो भाभी? बहिनी, जौन हमरे पेट में है। हम शक के तौर पर देखा तक हमारा लड़का ना हुआ। तू ही बताओ बहिनी, अब हम कहाँ जाई? ये तो सरासर बेवकूफी हुआ अम्मा भैया का। अच्छा, ये बताओ बहिनी, हम गंदी आई? नहीं भाभी, हमार भाभी तो गंदी ना है, तू शीशक तरह चमकदार पवित्र हो। काहे तो भैया कहे का हुआ था? वह तो हम हूँ बहिनी कही थे तोहरे भाभी से कि वो जौन कहे उनके बात ना करो, हमारे लोग तो जानी थे, लेकिन तो हम का बताई, हम एकदम हम हूँ बहुत हो गया है वैसे। घबराओ ना भाभी ना, अन्याय जितने करत है ना, तब है, घबराओ ना। अरे, अरे, सुनो सब जनी, सुनो ई। अरे, गजब ले हो जाही तोहरे घर के अगमा अट्ठू बिटिया आए बाब, अरे, जख्मी होई का ऐसा परी बाब या सुध। अरे बाप रे, कमन बिटिया हो दादा, हमरे घर का हुआ? चल, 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 मत चल, देखा जा तो। चलो बहिनी, चलो। अरे दादा, पूरा बेसुध है ये। बहिनी, कुछ गलत है भाव बिटिया के साथे हो। अरे, परी बात दूर तोहरे दादा ही। चलो, चलो, बूढ़ा, चलो देखी। आओ, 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 झट से। बाप रे बाप, ये तो गजब अनर्थ हो गया है बुढ़िया के साथे। अरे भाभी, ये तो बहुत गंभीर केस दिखात है। हमें तो लागत है बिटिया के साथे कोनो ऊंच नीच होई है। हमहू के लागत है दादा, कोनो जोर जबरदस्ती करके फिर बेचारी जब बेहोश होश भला कहीं पटक गए। हे अम्मा, वो तो कहत रहे बिटिया घर तक पहुंचाया आ रहे हम। अरे चुप रहो, चुप रहो, बुढ़िया सुन ली। इना जना मान हो कि बिटिया अपने घरे रहत रही। हमें तो लागत है अम्मा, यही जान बचा भागली आई से, काहे से ये घर देखी रही। हाँ, हमहू के लागत है। अरे फंसा उठा, फंसा उठा, बोलना। भाभी, चलो, चलो अस्पताल लेके चला जाए तो। अरे, ये पुलिस केस है, पहले पुलिस लगे फोन करो, पुलिस आवे, देखे सुने तब ले जाओ। अरे बूढ़ा, तू गजब ही, मने बिटिया बेहोश हुआ दादा, हुआ सुनाई है, न जानी का जोर जबरदस्ती बिटिया के साथे भा है, का नहीं भा है, और ये उलसी पुलसी में बाज है क्या? ले चल अस्पताल, ले जा पतोहिया, ले जा, देर ना कर, बिटिया को लेके चली जा। बहिनी गुड्डी, तू चली जा अपने भाभी साथे, जा, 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 लेके देर ना करो। चलो भाभी, पकड़ो। डॉक्टर साहब, का है गुड़िया का, का हाल चाल है? हाँ डॉक्टर साहब, बताओ जी, का हाल चाल है? माफ करिए, आपकी गुड़िया को हाँ, हाँ, बोला जा डॉक्टर साहब, बोला जा, का? का हुआ गुड़िया को? आपकी गुड़िया के साथ रेप हुआ है। अरे बाप रे बाप, ये का कहा जाता डॉक्टर साहब? अरे बाप। हाँ, सही कह रहा हूँ, दिल मेरा भी बहुत दुखी है। उस लड़की के साथ एक बार नहीं, कई बार गैंग रेप हुआ है। Gang rape? यानी कि कई लोग मिलकर? अरे बाप रे बाप। बस आप लोग दुआ करिए, बिटिया सही सलामत सही हो जाए। हम लोग तो काफी प्रयास कर रहे हैं। बताओ ले, कई जने मिलके बिटिया के साथे इज्जत लूट ली। अरे भाभी, बहुत दुख वाली बात है। आखिर के रहा, कैसन मनई रहे, का भा, कुछ नाहीं समझ में आवत है। बस मनाओ भाभी, बिटिया ठीक हो जाए, कुल बताई।